अरे मोरी माई, ई बूढ़ा लागत कभो खोटती नाई का, चनवा बड़ा नीक बा। हमके बिटिया पता उनके बाई न के खोटे, भला मैं खोट खाई लेई। उनका बिटिया जवन रही ना, उ बहुत तेज खात रही। हमरे संग आवे, भौजी भौजी कई बतियाई, अब पता नहीं बेचारी ससुरे बा कि कतौ परदेस गई बा, भतारे के संग है। बूढ़ा बहुत झगड़ाऊ है। खेतवा में हमरे बाबा। बहुत नीक नीक बा। मुरई है रखा। हे बहिनी, हमरे अखिया ना देखा, के हऊ हो? अखी ना देखात बूढ़ा के, अखी ना देखात तो मजा आई है। के, का करत हऊ है? हम बोलबे नहीं करत, जानी ना पाई। अरे मोर माई रे, आई, उठा, उठा। ई पतोह हमारा खाए बाटे है। तू कहाँ से आऊ, जो खोटे आऊ हाली हाली? अम्मा, हमही बोलत हई अम्मा, तहार पतोहियै हई। कम फरियाद का तोहरे अम्मा? बैठा, ई डड़वा बैठा, तोहे चना खोट खोट खियाइब अम्मा। हम ना चना ना खा। नहीं, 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 तू जा, हमार पतोहिया के भाई घरे बैठी बा। आ? हमार पतोह घरे बा, हमें काहे जा देखियो खेतवा में। अरे अम्मा, चिन्हत नाई हऊ, अखिया ना देखत, बोलियो सुनाई। अरे चल तू बहिनी, उठा। तोहार पतोहुए है, बैठा। अच्छा, निकल। निकल ना माँ। अच्छा, हम जाते, बैठा ही, हम जाते, बैठा। अब भाई आए नहीं तो भाई हमार मारे तो। अच्छा, अच्छा, बैठा अम्मा, बैठा, बैठा, हम जाते ही अपने खेते में, बैठा, बैठा। अच्छा, बैठी है। हाँ, बैठा। हाँ। बैठ, कहीं बूढ़ा। बैठा। खाई ले, बुढ़िया जना आँखी नाई देखात, ऐसन चना अबे हम पहली बार देखे, हमरे खेतवा में बोई थे, पता न कवन नदी गड़ा टोना मार देत ना, एक्का होत नाई, दहिजरन मार देत है। का बता? कहाँ गई पता? कहाँ गई हो? अरे भाई, फिर आई गऊ तू का? ये तो गजब बाटिन भाई जी, हमार कुल आ देखा, देखा मुड़िया नोच लिए बाटे। अरे जाबू बहिनी, के हऊ है? बुढ़िया कहा तो मुड़िया नोच ले का, मतलब बुढ़िया देखा तो बता। अरे हट तू, नोचा जिन हो, आवत हमार पतोह। ए उठा बहिनी, उठा जा यहाँ से, हमार पतोह या तो हम मारे लागे। अरे अम्मा हो। अरे चल तू, चल हमारे खेतवा से पहले निकला तो बताई, और बाद झगड़ा कैले। हे अम्मा, हला, अनहरी हऊ तू खाई ल्या। हम ना खाब। अनहरी बुढ़िया हऊ खाई ल्या। हम ना खाब। हे अम्मा, तोहरे फरियाता? फरियात है ये बा, हम ना खा पाने रहे। हैं? और बतावा अम्मा। कुल ठीक बा, बाकी हमार जो नोच ना आऊ है, पतोहिया बता देम ना। अरे अम्मा, अब हम घरे से आवत है, के नोचे से? अरे हम तो घर आके बैठ गया डरवा की है तो हाँ। के का? तो हाँ के? अरे बहिनी, तोहरे कम फरियाद का हो? अबे हम जात रहे हैं शहर, तू कहत हऊ। हमरे कम ना, हम तो खाली एक ऑर्डर फाने रहे हैं कि हमरे फरियाद ना आई है। हम कहा देखी तू का करत हो। हे अम्मा, बहुत दिन के बाद चना साग खाए के मन कहे सा। जानत हऊ बूढ़ा हमार रच के घरे से पैर निकाले तो गरियावे लगत ही। अम्मा जात रहे बोला खेते। तू है गे बाटू गाल सुना। सुना अम्मा, जात रहे खेते में, यार हमके एक आध गाल खाई ले। अरे एक आध गाल तो आके थक गाल है, उठा चला यहाँ से। ए अम्मा सुना, पहले हमार बतिया सुन ला। हमरे बूढ़ा से बताओ जिन अम्मा, जान तू ना, अब अरे क्यों उठावा सुना चला। अम्मा पहले सुना, हमार केहू इज्जत करत ना, का बताई देबू बेटा, बस बताई दे ही ना। चल ला तुम्हारे घर से अरे निकाल उठावा दे। हे बुरे, हे अम्मा सुना पहले, हमरे घर सब कहत है ना, अपने रहे खाए दूसरे के ना जाए। अम्मा हमार आदत, हम चटर मटर खाए, बहुत मन कहत है अम्मा। चटर मटर? हाँ अम्मा। काम चटर मटर मस्कउओ का? नहीं, वो कुल ना है, जैसे भाई, चाउमीन वाउमीन, फुलकी उलकी ना, ई कुल बहुत तेज खाई अम्मा। तो चला। तो जैसे ना, हमके चनवा खाई लेम ना, तीत लागे मरचा उरचा संग। अरे चला, हम दुकान लाग बैठे खाई। ए अम्मा, ए अम्मा सुना, काल मरचा लेके आई, खाई ले तोहर के। नहीं, अब आओ जी, हमार पतोह झगड़ा कई। ए अम्मा, पतोह हुई जिन बताओ अम्मा। अच्छा, तू चला, अब ना बताओ, चला। आवे देबू? नहीं, ए अम्मा, चला आवत है। चलत रहा। अरे अम्मा, हम जाते खेते में घास अच्छा, जा, जा। हाँ, जा अम्मा, जा, जा। जा, जा। वापस कर पिया ले ले। अब जिन उपारू, हाँ। हाँ अम्मा, जा। जा, सही है, हर जे है, मान जाए। तो है, ये लड़किया है सब। तेरी बुढ़िया का आग लगाई दे, बर जाए। हम खाबै कि इनके कहे सब मान जाबे। जाते पूरा खेतवा में खोट ले।